का भैया, भैया, का बात, का है? बोल बप्पा लिए के रहे। का लगे बोल बप्पा? हाँ। ये बोल बप्पा का है भैया? अरे गोलगप्पा कहा थे, बतासा बोले हो ना? हाँ, हाँ, बतासा। तो मिल जियो का। तो बताओ, क्या चाहिए भैया? अरे दे दे दो 20-25 ठो। तो आओ ऐसे, आओ, आओ, आओ। ऐसे इधर आओ, इधर आओ, इधर खाओ, इधर आओ, इधर आओ, खाओ। अरे ओका ना खाए के रहे, टिक्की खाए के रहे। टिक्की ले हमें? हाँ। अच्छा, ठीक, ठीक, हाँ, टिक्की। घुसे साले के, हाँ, का बता? अरे टिक्की ना लेबे। तो का ले हो, टिक्की ले हो तो बताओ, का ले हो? अरे कुछ दही बड़ा दे हो तो। दही बड़ा ले हो? हाँ, दही बड़ा दे दो। तो का, दुई की तीन की चार? दुई दे दो। दुई ले हो? ठीक है, दही बड़ा ले तो। दुई दो दही बड़ा तो ना? हाँ, हाँ, दुई ले आबे। ठीक है। अरे ओका ना ले आबे हो, ओका ना ले आबे। तब का ले हो, दही बड़ा ले हो, टिक्की ले, तब का ले हो बताओ? पकलौड़ी दे दो। पकलौड़ी? अरे परी पटरा बेल हो जो समझ लो, पकलौड़ी की पकौड़ी का है तो का? अरे पकौड़ी है, ले पकौड़ी ले है। तो कत्ते दी पकौड़ी बताओ, कै रुपये दे दी? अरे दे दो 5 रुपया। हाँ, 5 रुपया के दे दो। 5 में तुम्हारा भला कि उनके भला, कोई भले ना हो यार, 10 के दे दी, ठीक है, 10 रुपये, 20 रुपये ले लो। अच्छा, ठीक है, दे दे दो, और का, दे दो। 20 के ले पकौड़ी दे। हाँ, ले पकौड़ी। अरे ओका ना ले आबे यार, ओका ना ले आबे। तब तुम बताओ, का ले हो साले, घंटा फर्जी बका हो ना साले, पकौड़ी ना टिक्की ना का ले हो तब बताओ। खस्ता दे दो। खस्ता ले हो ना? ऐसा सुन लो, एक बार में बताओ जौन लेके हो ने, अब हम समझ लो भगा दे दोनों का मार मार के यहाँ से। अरे तो तुम का धैर्य हो, नान मुन के होटल हुआ राखे हो। अरे होटल चाहे नान हो, आइटम तुमका सब मिले, पूरा आइटम है यार। तुम बताओ का चाहिए, खस्ता ले हो ना? हाँ, खस्ता दे दो। कई खस्ता? दुई ले हो, तीन ले हो, चार ले हो, 10 ले हो? दुई दे दो। दुई ले हो ना? उमा ना खास यार, साले के यहाँ सब बनाना वाना सामान खास जो खराब ना जी पूरा। अरे तुम काहे उमा मार घुसे जात हो? दुई खस्ता ले हो ना? हाँ, दुई ले आबे। अरे खस्ता न लेबे। तो का ले हो साले के, हाँ यार, तुम साले वैसे बताओ, वैसे ऐसे काम करे थे ना, खस्ता ले पकड़ो तो का ले हो बताओ? अरे चाट दे, चाट। चाट ले हो? हाँ। अब सुन लो, एक बार सोच के बताओ, जो लेखो नहीं मार मार पटरा से बेड़ के तो तुमका सब कब पे। 2 रुपये के चाट ले लो, ये खाली हाँ। चाट दे? महंगा महंगा बेचत। अरे भैया। चाट ले लो। अरे चाट दी ना। हाँ, हाँ, दे। 2 रुपया के चाट दे। 2 रुपया के चाट? हाँ। 2 रुपया तो मैं गैस खाली होई जी साले के हैं, और ऐसा होता है? चाट बताओ, दी नहीं, तुम भागो बहुत। अच्छा, दे, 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 तुम दे। चाट तो कते 2 रुपया के दियो, 2 रुपया। 2 के ना, 5 रुपया कम से कम। चलो, 5 दे दो, 5। 5, 5 तुम्हारे, 5 इनके, ठीक है, बने दे चाट। अरे दे दे, चल दे, दे, दे। अरे ओका ना लेना, ले आबे, हाँ, वो चाउमीन दे दो, चाउमीन। ऐसा अब साले के हागे हागे ले आओ, तुम जो ना समझ लो। कहा ना मानते साले के, हाँ, 1 घंटा से पाका लौड़ी दे दो। अरे दे दो तुम। लौड़ी दे दो, पता नहीं का का मांगत साले के, हाँ। अरे दे दो, चाउमीन के भूखा, दे दो, दे दो, दे दो। अब सुन, सुनो, न मन हो तो समझ लो, उठाए गैस तुम सबके मार दो, खोड़ी फोड़ दो मार जीभ पे। हाँ, तो तुम सब बताओ सही सही का ले। हाँ, 2 रुपये के चाट बनाओ। अरे चम्मच धर दे यार साले के, हाँ बे। दब बे छोटुआ, हुआँ पिया जे। पानी काहे पियत हो, पानी काहे पियत हो, बताओ, पानी काहे पियत हो? बे समझ लो। अरे तुम चाउमीन दो, चाउमीन। सब पी लो, ठीक है, बन रहा है। पानी, अरे, अरे, अरे। अब्बे समझ लो, बोर देब सबका मार मार। चलो घर खोजो पैदल में। हट। अरे यार, हुआँ पानी जान मिलत है, मोर मिलत है तुमरे हियाँ। अब तुम सब बताओ, का ले हो, बताइए पहले। ले खोलो ना, जो पैजाओ ने, हम मार मार तुम सब बेच के दे, बताओ। ना बोलो यार, चलो तो भागो, भागो साले के, भागो, हट, हट। बताओ सर, ठेला का खोल लिया है, तो सब साले फ्री में पानी पिया होत है। कहूँ कहते पाकल लौड़ी दे दो, कहूँ कहते चाटू दे दो, पता नहीं सारे का बतावत है। फिर, अरे गधा नहीं।